बुलेट हमरे बाप के दीन हुए, और यहमा तेल भरावे के जिम्मेदारी तोहार हुए। अब यहमा तेल भरावे के तोहरे औकात ही नाहीं रही, तो तू बुलेट लिहा काहे का? हम बुलेट पर से ना उतरब, ना उतरब, ना उतरब। जौनी मेर तोहार मन कहा, तौनी मेर तू एका खींच के लइके चला। हम एक परग पैदर ना चलब, एका हम साफ साफ बताई दियत हई। अरे देवी, बहुत तेज घाम बाय। एक तो ई 50 किलो का गाड़ी बाय, ऊपर से तू 80-90 किलो का लदि गए हयू। हमार मलीदा निकर जात बा एका तीन कोस से घिर्रावत घिर्रावत। अरे फिरू तुहार हमसे काम लागे। उतरि जा महारानी, कौनो खान अब्बे घिर्राए के पेट्रोल टंकी तक लइके चली थी। उतरि जा तनकी भय, का करे एकदम से हमार जियरा लिए पे लपटियाइ गए हयू। मने यही बुलेट की ताईं तू हमरे बाप का, हमरे भाई का खूने का आंसू रोआया है। जवन नाच किहे रहा वही चार ठो रिश्तेदारन के बीचे में कि कहे लायक नाई न। अब हम यहाँ पर से ना उतरब तो ना उतरब। तोहार 50 फेरी गर्ज कहे तो तू हमका खींच के लइके चला। काहे ना तू हमें मतलब भर का तेल डार के चला है? तो निकल पड़ा बुलेट लइके भुर्र से, चेक नाई कइ पाया है कि हमार तेल बाय कि नाई ना। आखिर तू नाई देखी हुइयाँ 50 किलो गोहूँ बेच के त निखरन है, आ तोहरे नैहरवा मिठाइया तो लइके चले के रहा। आखिर कोली हमका वही में देखे के बा कि नाई? ना एतना बेरहम होई जा, थोड़ी कोऑपरेट करा हमरे साथे, ना यहीं अधमरा होई जाब घर पहुँचे के पहिले न। तू हमरे अम्मा बाबू के साथे कौनो मुरौवत केहे रहे हा? तोहरिन जाति हमार दादा करजा में अबहीं तक डूबा है। पता ना यह जनम मौरिन होई पइहैं कि ना होई पइहैं। जब तू कौनो मुरौवती नाई केहे रहे, तो हमहू तोहरे साथे कौनो मुरौवती ना करब। तुहे तो हम पीस के पी जाइत, लेकिन तू हमार हसबैंड ठहर गया। अरे का होइगा बड़काऊ, गड़िया पंचर होइगे बा का? बिगड़ उगड़ त नाई गे गड़िया बड़काऊ? अरे कहूँ छाहे वाहे में होई जा, नाई परेशान होई जाबा दोनों जने, बड़ा तेज घाम बाय, बीमार पड़ जाबा बड़काऊ। अरे नाही दखिनहा बहिनी, नई गाड़ी हुए पंचर वंचर नाई ना, तेलवा ही खतम होइगा। ए तो उखलवा उतरी जा जिज्जी, तनी पिछवा से धक्का मारी दिया, 4 किलोमीटर बा हियां से पेट्रोल टंकी। बहुत घाम बा जिज्जी, दोनों जने झुराए जाबा यही घमवा में। हाँ बड़काऊ, कुरकुराए उठबा तुह तो। ना, ना, हम कोट लागे भुईं ना उतरब। आ ललका दखिनहा तू सब जनी हमरे बीच में पड़ा ना, इनका जैसे मन कहा वैसे हमका लइके चलें घिर्राए के, हम धक्की धुक्का कतई न लगाउब। गजब ही कनी मनई है जिज्जी, मने जितने घमवा बड़काऊ के लागत बा, उतने तोहरे तो लागत बा। अरे का भा रे पतरकी, गड़िया बिगड़ गई बा का? नाही अम्मा, तेल खतम होई गा बा। अरे मोटकाऊ, अगर दोनों परानी में झगड़ा झुगरी ना भा हुए, त उतरी जा, अब आपन तिनची धकियाई दिया गड़िया, अब जाए के जल्दी पेट्रोल टंकी पे तेलवा भराई लिया। का करे यही घमवा में झुरवाई लियती है बेटहनवा का? दोनों जने आपन सहयोग करा, जाए के जल्दी से पेट्रोल टंकी पे तेलवा भराई लिया, आपन जहाँ जाए क होए जा। काहे तोहरे सब यही घमवा में जूझत हया? परेशान होई जाबा यही गर्मिया में। देखा काकी, घामे बतासे के हमरे ऊपर कौनो फरक ना पड़त, काहे से हम किसाने के बिटिया हुई, हम घामे सीती में बहुत काम करे है। ये आपन देखे। अरे ये आपन काव देखिहैं, इनके मूड़े पसीना गोड़े उतरियात बा, उ तो देखइन से पता चलत बा। ये सहाय दुलहिन, दोनों जने मदद कइके कौनो खान पेट्रोल टंकिया तक पहुँची जा, नाहीं हमरे सब का काव करे के बाय। जूझा तोहरे दोनों जने, हमरे सब तो जात है अपने रास्ता। नाही, नाही काकी, तू पूरा मजरवा समझ नाई पावती यहाँ। इनके बियाह में तू तो रहबे नाई किहू, तो कहाँ से जाना? इनका बड़काऊ के ऐसे ना जाना है अम्मा। इनका पूरी अटीदारी, पटीदारी, नात, रिश्तेदार, इनका बाप तकले खुद समझाए डारे। कहाँ तक बताई तुसे काकी, इनका माई तक इनका समझाए डारिन कि भैया हो, बुलेट बहुत महंगी गाड़ी हुअत है, बहुत ज्यादा तेल खात है, बहुत खर्चीली गाड़ी बाटे, ओकरी खातिर ना नंगा। लेकिन काकी ये कौनो कर्मे माने ना है बड़काऊ। बतावा काकी, बड़की जिज्जी के बाप बेचारू एतना गरीब मनई, एतना गिड़गिड़ात रहे, एतना रोइन इनके सामने, लेकिन ये बंदा पसीजे नाय। उनका बेचारू खून का आंसू ये रोआई लिहिन, खून का आंसू। ये नाय माने त खेत बारी गिरव धई के, कर्जा उधार लई के, कहूँ न कहूँ से इनका बुलेट लाई के दिहिन खरीद के, तब ये जाए के मनहक भए है। जान लिया अम्मा, तब ये अपने बियाहे में खिचड़ी खाइन ही। जबले बुलेट नाय मिला रहा, तबले मुंह फुलाए बैठा रहे। आज ये जिज्जी के बाप का खून के आंसू रोवाए हैं, तब जिज्जी ना इनका रोइहैं? पहलवा जिज्जी को रोवाए हैं, तब अब अपना रोवावत हैं, कौनो गड़बड़ बा? जस करनी तस भोगव ताता। अच्छा, अच्छा, त ई बात ही रही, तब तो भले बात है। तब तो बहुत सही करती है दुलहिन, एकदम बुलेट पर से हिलियो ना। तौनी मेर इनका गर्ज कहे, तौनी मेर ये घिर्राए के लइके जाए। आजा तो इनका मजा आए, यही घामे में जब बुलेट घिर्रावे के परे। दहिजरू क पुतऊ नहीं के, दूसरे के दम पे चलत है, आपन शौक पूरी करे। 1 रुपया कमाए के ना धमाए का, हियाँ अपने बाप का अघुवाई दियत है, आ हुआँ अपने ससुरारी में बेचारू गरीब मनई पाए के अपने बुढ़ऊ परेशान किहा। अरे, ई जवन 80 बीघा खेतौनी के दम देखाई के ई बुलेटवा लेहे है ना, कौनो दिन बेचे के परी जाए। इतने ज्यादा बुलेट पे चले के शौकी रहे त गोहूँ बेच के बुलेट पे ना चली पउबा, एका जान लिहा बनवारी भैया। अरे बस करा काकी, रहई दिया, अब केतना तू सब जनी हमका सुनौबू? हम तो खुदे परेशान होइ गा हई, हम तो खुदे पछतात हई अपने करम पे। तब जवन केहे हई तवन तो लौट के आए ना काका, लेकिन हम करी त करी, काव करी? अरे हम तो खुदे अपने गलती अब पछतात हई, लेकिन काका इनका समझाए बुझाए दिया, कौनो खान ये उतर जाए गड़िया पर से, और हम जाई पेट्रोल पंप पर तेलवा भराई लाई, तब वही लागे लइके जाई इनका। ओकरे बाद जाइत काका कुछ काम धंधा करीत, कुछ रुपया कमाइत, काहे से अब हम जान गयन। अब हमका कौनो मेर ना समझावा काका, हम एकदम बहुत अच्छी तरीके से समझ गयन। अरे अब कहे के काव बाटे, अब बड़े ताव में घर से त निखर आया मेहरारू के सजाए बजाए के बुलेट पे बैठाए के लइके, अब गाड़ी में तेल भरावे के पैसा ही नाई ना, तब अब कौनो रास्ता बचा नाई बा, खाली एक्के रास्ता बा। अरे काकी, यही घामे से हम एकदम परेशान होइ गए, एकदम थकी के एकदम चूर चूर होइ गए है। कौनो उपाय तू हमका बतावा। एक काम करा बनवारी बेटवा, यही बगल हमार इंजन बा, तू लइ जा गाड़ी वहीं खड़ी कइ दिया, और वहीं साइकिल धरी बा, साइकिल लइ लिया, वहीं एक ठो डिब्बा धरा बाटे, लइ जाके पेट्रोल टंकी से तेल भराई लावा, फिर अब लाई के अपने गाड़ी में छोड़ लिया, वही लागे जा। तब वही लागे जाए अपने रास्ता दोनों जने। लेकिन ई हवाई जहाज केहू से मांगे से पहिले ई सोच लिया करा कि हम तेल कहाँ से भराउब। ई तो तू भूल के ना सोचा कि हम नीचे उतरब, हम ऐसे बैठी रहब तो बैठी रहब, और हमका घिर्राए के जहाँ तुहे लई चले के होए तहाँ लइके चला। अरे मोटका दुलहिन, काहे तनी निर्दयी होई गए है? तंची तरस खा बेचारे का ऊपर। देखत यहाँ घामे का मारा मुँहा उहा एकदम करिया होई गा बाय, पसीना से बुच्च होई गा बा बेचारा। की सही कहती है जीजी, देखत यहाँ बड़काऊ के मूड़े का पसीना गोड़े ले जाए के चुअत बा तर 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 तर। तोहार पति हुए जीजी, कुछ तो रहम करा। यस मनई साथे ऐसन हुए चाही। अरे दखिनाही, काव हम तुअर बिगाड़े हई? ना ललकी कुछ कहत बिया, ना काकी कुछ कहती हैं, खाली तहीं यही मटकी के वारी से बोलत है। काहे ना बोले हमारी वारी से? मने केतना तू पापड़ बेलवाए है हमरे बाप का, उ सब हम ही जानी थी कि तब दखिनाही जाने, ललकी ना जानती। मने यही बुलेटवा की ताई तू एतना कचाहिन केहे रहे, एतना कचाहिन केहे रहे कि हमरे बाप का रोए रोए के बुरा हाल होई गा रहा। बरात लौटे लौटे की संभावना होई गई रही, तब हमार बाप जाए के खेत गिरहू धई दीन। खाए भर का अनाज हुआ रहा हमरे घरे, खाए का लाला परि गा तोहरी जाती। हमार बाप, हमार भाई मजूरी कई के आपन पेट जियावत है। आज दिन भाई हमार बाप कर्जा भरत बाटे यही बुलेट की जाती। आ तू कहत हा तोहरे ऊपर रहम खाई? जब तू हमरे बाप के ऊपर रहम नाई खाया तो हम के साथ खाई ली? ने जेतना तू हमरे बाप का रोआए हा, यही बुलेट के जाती हम तुमका ना रोआए लिहन, ना तुहे घिसुआए लिहन, तब कहा तू। बतिया तो ठीक है कहत यह दुलहिन, लेकिन अब तुहू कुछ समझा, तोहार आदमी हुए, अब ना तू समझबू तो के समझे? अब तो जवन होए के रहा तवन होइगा, जवन करिन हुए तो खुदे पछतात हैं। देखा काकी, हम मनइन का बहुत नीक के जानी थी। इनका जब एक दाईं तू छूट दे देबू ना, तो ये बार बार तुमका परेशान करिहैं, बार बार ना, हजार बार परेशान करिहैं। यही लिए हम बिल्कुल इनका मौका ना दियब। बिल्कुल नाहीं चाहित काकी कि जवन ये गलती किहे हैं, दोबारा कहूँ दोहरावें। आ जाए ना, इनका जिंदगी भर, जिंदगी भर इनका ऐसन ऐसन तड़पाउब, ऐसन तड़पाउब कि जिंदगी भर ये बात ना भुलइहैं कि हम केहू का रोवाए रहन यही बुलेट की जाती। बतावा, न पढ़े, न लिखे, न एक अक्षर आवे, न जाए, न एक रुपया कमाही। बाप के खेत देखाए के ये एतनी शान देखाइन कि बुलेट लेहे बिना ये मुँहे खिचड़ी नाय खाइन। अने बहुत शौक बा ना तुमका बुलेट चलावे का, तो चलावा बुलेट, लेकिन ई कब्बो भूलम न सोचा कि हम नीचे उतरब। अब हमका बैठाए के लइके चला, चाहे तेल छोड़ावा, चाहे न छोड़ावा, ऐसे हमसे मतलब नाय ना। जब तोहरे औकात ही नाय रही गाड़ी में तेल भरावे का, तो काहे गाड़ी लिहा? काहे तू बुलेट मांगे हमरे बाप से? नाय तेल भरावे का औकात ही बा, तो तू चला लइके, वैसे हमका लइके चला, हम भुईं कतई न उतरब। अरे उतरि जा दुलहिन, उतरि जा, काहे जिद बांधे है? नाई काकी, हम ना उतरब, ना उतरब, ना उतरब। अरे जीजी, उतरि नाई जा तू, काहे बड़का परेशान केहे है? ये वही लायक है, ये वही लायक है, ये परेशान रहिए तबई ठीक बा। हम उतरब कतई ना, हमका ऐसे लइके चले। बहुत इनके शौक चढ़ी रही बुलेट चलावे के ना, अब चलावे बुलेट। हंसा भैया हंसा, हंस लिया सब जने। बाकी भैया कान पकड़त हई, अब ऐसन गलती जिंदगी में कब्भौ न करब। हम ना जानत रहन भैया कि ई बुलेट हमरे जीव के काल होइ जाए। ससुर बियाहे में बुलेट काव लइ लिहन, हमरे जीव के आफत ही होइ गए। सरवा बुलेट तो लइ लिहन, तेल भरावे के पैसा नाई रहत। जवन मेहरारू पाए गए है भैया कि बुलडोजर फेल बाय। ये जान लिया भैया, या कोस से घिर्रावत एका लइके आवत है मोटकी का। अब का बताई भैया, हमार जवन हाल भा बा ना कि हम ना हंसी पावत हई, ना रोई पावत हई। कंडीशन हमार बहुत खराब बा भैया, तोहरन सब कुछ सपोर्ट करत जा, समझाई दिया इनका मोटकऊ का। बतावा भैया, एक्कौ कदम चले का हमार हिम्मत ही नाय कहत बा। का ये मोटकऊ हमार जियरा ले लेइहैं तब बेईमानी है। ले ये उतर के होतिन तो हम हाली हाली पेट्रोल टंकी ले पहुँच गए होइत, तेल भराए के लौटी आए होइत। हाँ, तो हम बुलेट पर से भुईं ना उतरब, तोहार मन कहे बुलेट यहीं खड़ा कर दिया, अब पैदल जाए के तेल लेके आवे, हमें भरा फिर लेके चला।